अरे दैया रे दैया, धान त इतना बड़ा होइ गवा बा, लेकिन एमे इतनी घास कहाँ से होइ गई बा? पूरा धान हमार छाप लेत बाटे, बतावा। रोज ही आवत ही नी तौ कहत ही नी खेत निरावै जात है, पता नहीं का करत ही नी। आवत ही नी ही, पता नहीं का करत ही नी। आवै तो पूछी थी का करत ही नी हियाँ बैठ के, धान निरावत ही नी कि कुछ और करत ही नी। का बात है, काहे खेते में अकेले ही बरबरात हो? बरबरात नहीं है, देखात नहीं बा खेते में कितना घास भई बा? हाँ तो का करे? रोज तो कहत है कि जात है धान निरावै, तो धान निरावै आवत है कि इहाँ बैठ के पेड़े तरे जुआ खेल के चला जात है? जुआ खेले में चार मनई चाही, अकेले कैसे जुआ खेली? मतलब तोहका सब पता बाटै है। पता तो सब नान नान लड़कियों के रहत है, तो का नान नान लड़कियों खेलत हिन? अब आई यहाँ तो ढेर के नौटंकी मत करा, भाषणबाजी मत करा। जितनी घास बा निराए के तब चला घरे। हम त घूमे आए रहे खेते में। ई खेत आए, कौनो गार्डन नहीं जौन घूमे आवा जात है। खेते में आवा जात है तो कुछ काम धाम कई के जावा जात है। चार ठुनु मनई कइला और पूरा खेत निरवाइला, हमसे ना होई। खाए के ताईं तो कहबू कि हमसे रोटी ना खवाई, रोटी गड़त है, भाते खाबू। आ धान निरावे का हमसे ना होई, काहे ना होई? धान के खेत में बहुत कीचड़ रहा था और का कहत ही नी जोंक रहा था, हम ना जाबे, हमरे काट ले। काटे के तो तुहू बढ़िया काटत हो, तो तुहू के का निकाल दे घर से? आ कीचड़ के बात कर दिया तो हम टाइल लगवाई देई, मार्बल लगवाई देई खेते में पूरे, जौन तोहरे कीचड़ ना लगे। हम ना निरउबे, चाहे मार्बल लगवावा, चाहे ईटा पत्थर लगवावा, हमसे ना मतलब बा। मनई कई के निरवाइला, हम जात हई घरे। का दीदी, कहाँ चल दिहू आज? काहे, तोका कौनो दिक्कत बा का? नहीं, हमका कौनो दिक्कत नहीं बा, बस ऐसे पूछ लिहा। रोज आवत हिन धान निरावे, धान निराए के नहीं जाते न, अब समझ में आई है। पीछे खड़ी होके का भुनभुनाती है? इधर कुछ बोलबे? का बोली, आज हमरे कुछ समझ में आवत बा। का तोरे समझ में आवत बा? रोज तू धान निरावे आवत ह और वही टाइम पे नहू आवत ही नी। का करे आवत ही नी हियान? अरे दीदी, हम देखा दोनों जने आए हैं तो हमहू चली आए हैं। हम कहा कि धान बड़ा होई गवा बा, कब पुड़िया खियइहैं, हम ये पूछे आए हैं। और हमरे ऊपर लांछन मत लगावा। तोहन मेहरारुअन का काम धाम रहत है कि नहीं रहत है? जब देखा तब इधर के बात उधर, उधर के बात उधर करत रहत है, और कौनो काम धंधा तो रहत नहीं। हमका कुछ जिन बोला, जौन कुछ बोले कोई अपने मेहरारू बोला, इहे सब करत बाटे, इहे जहर बोवत बा। हम जात हई, तोहरे लोग के लगे खड़ा होई बेकार बाटे है। तोहर मेहरारुअन के गटर के शटर जब खुलत है, जहरे उगलत है। कबहू अच्छी बात नहीं बोल सकते, बिना जाने समझे का बक दिहू, गुस्सवाई दिहू ना। धान लगाए रही है, वही आए रही हो। चला घरे तो बताई थी तोका हम। हाँ, यही बताए दे हमका, का बतावे के बा? पहले धान निराव, दोपहरे चले घरे, तब बताए जौन बतावे के होई। हम ना निरउबे, हम जात हई घरे। ठीक बा, जा घरे, खाना वाना बनाओ, हम आवत हई। हे भगवान, जितना बढ़िया खेती लहरात बा हरियर हरियर, वही हिसाब से खेती में पैदावारो कई दे, तो सब धन धान होइ जाए, खुशी घर में आई जाए। जल्दी जल्दी खाई ले, नहीं आई जइहैं अबहीं ना तो पंचायत शुरू कई देंगी। और हो, का होत बा? अरे देखात नहीं बा, बैठी है खाई। खाइन के जून टपक पड़ा थी नी। का हो दखिनई, का बरबरात यहू अकेले? कुछ नहीं पुरबही, खाए होए के आई है कि वैसेन? ना खाए के आए होबे त का खियाई देबू का? वैसे बनाए का हऊ? छोला भटूरा। का बहिनी, ई छोला भटूरा का होत ह? अरे चना के बनत हो पुरबही। मतलब चना के छोल के बटोर दे। कबो खाए होई, आँखी देखे होई त जाने। जवन कहाए क होय पुरबही बहिन, सही से बतावा हमका, अकेले में बड़बड़ा जिन। दखिनही, तोहरे घरे काम धंधा नाई रहत है का, जौन चल देतू सुबेरे सुबेरे मोहल्ला में टहरे? तोहका बुरा लागत बा, हम जात हई, लेकिन बताई त दा, छोला भटूरा बनत है कैसे? दुपहरिया में आऊ तो बताई देबै काल। का बात है? काहे के पंचायत के तैयारी चल रही है दुपहरिया में, हाँ? लगत बाटे ये सुन लियन का एन, कहाँ रहेन ये तनी दूर जसे जौन सुन लियन। खाना वाना बन गया? हाँ, बना बा, खाई लेई थी तो देई थी। मतलब कि जे खेते में काम करत बाटे, ओका कौनो परवाह ही नहीं बाटे। आ हियाँ तो उ बनाए के पहले खाई लेबो। अब टाइम रहा है तो हम सोचा कि हम खाई के खलियाई जाई। आ तू अउता तो तोका खाना दई के तू खाई लगता तो हम काम धंधा करे लागी। चला ठीक बा, फटाफट खाना निकाला, खाई लेई, आराम करी, फिर जाई हम। बैठा खटिया पे, लई आवत है खाना।